चाही, बताइ देता ही। पतरका हो? नहीं, पैसा दा, पतरका उतरका कुछ ना। इतना घास होइ गई बे, जब से यूरिया डाल दिन बहुत घास होइ गई बाटे। एक हमार मेहरारू अकेले बा, उ आवत खेते में हइये ही ना, घरे से फुर्सते नहीं पावत, आवे कहाँ से? और हमहू सरवा हम अकेले केतना निराऊ। एक काम करी, चली देखी गाँव में मनई होइहैं, उन्हें बुलाई दे, निरवाई दे, नहीं इतना घास निरावत निरावत हमार बाढ़ जाए बहुत ज्यादा ही। जाए देखी गाँव के होइहैं, तब निरवाई दे। ए मोटुआ, मोटुआ, ए मोटुआ, ए सरवा, का बिजी बा? ए मोटुआ। का हो भैया? अरे ससुर, मोबाइल ले लिया, हम घुसरा। अरे, अरे, फोटो खींचत रहे ना, फोटो खींचत रहे। का भा? यार, हमार धान निरावे के बाटे। पूरा धनवा में बहुत घास आई, जब से यूरिया पोटाश डाई डाई दीने, मार घपचान बा, एकदम तुपि गए बा हमार धनवा ही। जानता है? हाँ। दो तीन मनई यार सेट कर देता, हमार धनवा निरवाई देता है। देखा भाई, ये जितना हमसे धान लगाए है, हमार पतरकी भौजी उन्हन ठेका लेतिन, उन्हन के लगे जा, उन्हन के लगे चला जा, मनई उन्हन के लगे मिल जाई। तोहार पतरकी भौजी कहाँ मिली हैं? अपने घरे मिल जाई हैं। अच्छा भाई, ऐसे मत लगा, कतौ तो गई ना होई हैं? अब भाई ना गई हैं कतौ, अब जाई कतौ, मिल जाए कतौ ठेका। जाई तब, हाँ? हाँ, जा देखा। चला ठीक बा, जात ही। अरे फुहरो तनिको ना बा लूर, अरे फुहरो तनिको ना बा लूर, अरे नाही केथुओ के सहूर, अरे बोली बोलैलू तू जइसे पुरनिया ना, बोली बोलैलू। ए पतरका भौजी। का हो? डकहा सुने तू लेत हू? का लेत हो? अरे ठेका लेत हू, मैं जान धान लगावे के निरवावे ने। तहरो लेक बा का? अरे का लेबू हमार? अरे उहे ठेकवा और का? हाँ, एस का है ना, हाँ, हमारा बाप बहुत घास जाम गई बा, ओका छोले के बा। अच्छा। निरावे के बा ओका। हाँ। चार पांच मनई गिन ले तू। चल तू हमार निरवाई दे, तू नाहीं जानता हमार धनो खराब हो जाए कुल। केतना बा? अरे जवन चार पांच बिया होए। आओ पतरका। हाँ। केतना लेबू? का? अरे मतलब पैसवा केतना लेबू? 5 बीघा बा। 5 बीघा बाटे? दे दिए 10,000। अरे 10,000 लेबू? अरे अब की घास बहुत ज्यादा जामी बाटे, और जवन है कम में काम केहू ना करी। अरे राहु कुछ समझ ले, जानता हूँ बहुत सोच समझ के आए तोहे लगे। अरे का सोच समझ ले, वो नाश्ता उस्ता करिहे कि ना, खइहे पीहे कि ना? हम नाश्ता उस्ता देब ना, वही में तू एडजस्ट करा। कैसे एडजस्ट करी? चला ठीक बा। तब ठीक बा ना? हाँ, ठीक। चला माला 8,000 रुपये दे देबे, तोका निरवाई 2,000 दे देबे नाश्ता के। चला ठीक। अब बोलू ओलू जिन, अपन वही निरवाई दू, जितनी जल्दी निराई देबू, उतनी जल्दी ठीक बा। और रोज रोज लेबै? का रोज रोज लेबू? अरे पैसवा और का? अच्छा पैसवा लेबू, चला रोजे दे देब, ना काबू इकट्ठा ही दे देब। नहीं, रोज रोज दिए जाया। चला ठीक बा, रोजे रोज दे देबै। ए पतरका, हाँ? कब आउबू तब? अरे किसका बाबू, सवेरे आओ, अब जाते हैं जूनी मनई उनई गिनब। हाँ, जूनी मनई गिन लू, सवेरे अपन आ जाऊ, हाँ? चल। कहो लंबू, खाली यहाँ? का हो पतरका भौजी? कहा थी खाली बाटा? अरे का करवावे बा? अरे का करवाई थी? धान निरावे का है। अच्छा, ठेका पाई गए ऊ? हाँ, ठेका पाए, तब काहे हम कहे जाए गिन ले, सवेरे बस चले के बाटे। कई मनई होई गए? अबे तोहरे लगे आए हैं। अच्छा, हम तो खाली है, कल से चले के बा? हाँ, कल से चले के बाटे। अरे ले आए चल तू, देख तो पैसे की दिक्कत वैसी बाटे। हाँ। कितना ले आवे बा वहीं? कहत रहन 5 बीघा बाटे। अच्छा। चला, चला, तब कल से चल जाए सुबह में। कितना लेबा तब? अरे जवन देत रहू वही दू, और का तोसे ज्यादा लेबे का? चला ठीक बा, तब सवेरे तैयार रहा। हाँ, चला ठीक बा। हाँ, जाई तब हम और तो हाँ, जा मनई हेला, ओकर बाद सवेरे हम तैयार रहब, ठीक बा? ठीक बा, हाँ। जा। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। का रे मोटुआ? का बाबूजी? का करता है? गाना गावत है रिच के। अच्छा, मोबाइल बाद में चलाए, जो ना सवेरे चलक बनी जावे, खाली बाटा ना? खाली है, खाली है। हाँ, और लंबू कहे बाटी और तोहका कहत है। अच्छा, लंबू बहन का? हाँ। चला, तब चलब। हाँ, सवेरे जल्दी आया। हाँ। ठीक बा? कई बजे? अरे 6 बजे चला जाए और। अरे बिना खाए आउब भौजी। अरे त घमवा में निरइबा, घाम लागी। चला ठीक। तब जाई, हाँ? जा, जा। टाइम से आ जाए, बुलावे के न पड़े। चला ठीक है। हाँ। पाँच मनई कहे रहे, एठे लमुआ कहे, एठे मोटुआ कह दे, एठे हम हो जा, तीन जने बहुत है और कोनो खलिए नाहीं है। चला तीन जने निराय लेबै, का करब। देखा, 6 बजे कहे रहे, 6 बज के 5 मिनट होइ गए ना, अबहीं आए नाई, का जनी कहाँ रह गए। का बताई इन्हन क हम। का पतरका भौजी, का बरबरात हऊ तू? अरे, तोहने के अगोरत ही। अगोरत हऊ, चलबू कि अगोरबू, अगोरबू? हाँ, काहे, कहाँ रह गए इन्हन, अबहीं आए ना, चला। चला, चला, आवत नहीं। कहो भौजी। हाँ, बतावा। एक आधे ठेकवा अबकी तगड़ा लेहू कि नाहीं? कहाँ तगड़ा लेहे यही? 10,000 मांगत रहे, 5,000 दिहेन। ये तार कमी हो यार, कहीं तोका तगड़ा लेवा करा, तू ना तू अरे टेंशन जिन ला, जवन है, नाश्ता तोका तगड़ा खियाउब, पेमेंट भले कम देबे, मजूरी भले कम देबे। देखा, हम पेमेंट कम ना लेबे, हमका जितना चाही उतना चाही, चाहे तू कम ले रहा, चाहे ना। आवा, चला। अच्छा, चला। जानत है रे? अरे, का रे? एक तो ऐसे लेट भइया, तो ना और लेट करत है। चल जल्दी। आवत है भौजी, आवत है। चल, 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 जल्दी आओ। मोबाइल देखत चलत है। चल जल्दी। अरे, रील आई रही नहीं ने, वो देखत है। अब हर रील देखबा, हमार घाटा करउबा और कुछ ना। घाटा ना है, का तू माठा? तार घाटा ही हरदम लाग रहा है। तब जल्दी जल्दी चला। हाँ, जाए। चलते ही। कहो भौजी। हाँ। कितना दूर बा खेतवा उनकर अभी? अरे, ये तो है, या ये है पूरा हियाँ सुआ ले, देख ला। चला बैठे, नहीं जावा। कोए भौजी। जाने मोटुआ, लंबू। हाँ। तनकी बढ़िया से निराया। अरे भौजी, एकदम बढ़िया से निरावत ही। जैसन कि बढ़िया से निरउबा ना, हाँ। तब एकर कमो बढ़िया होत और दिहिया ठेकवा ई जौन है। अच्छा। हाँ। हाँ, अब हमसे बढ़िया निरावत है, एकदम साफ कइ देत ही। हाँ, बढ़िया से निरावत जा। ठीक है। कहत ही भौजी। हाँ। अब भूख लागल बा। भुखाई गया? तनी कौन निरावत तब अरे मनावत। जानता हूँ, मुँह धोए आज चाहिए ना पिए, भाग गया है। अच्छा। बेर होत रही है। अरे तब कई बजे सोए के उठत तोहन? का उठी तो 5-6 बजे उठी तू वही। सोए के उठा तुरंते भाग आया। का करी? चला रुका, रच के निरावा, मंगावत ही। भौजी, ए भौजी। का हो? लुगवा उठाओ तो रच के। कब रे? और उठाओ रच के। का भा? अरे भौजी, केकर चप्पलो पहने हो भैया के? तब का करी? अरे ठेकेदराइन होइ गयो, एक चप्पल खरीद ला। अरे का करी, खरीद नाहीं पावत है, मौका नाहीं लागत बा बाजारे जाए। तो बेइज्जती करा देता हूँ, ठेकेदाराइन होई कि तब चप्पल ना एक ले सकत हूँ, भैया वाला चप्पल पहन चली आई हूँ। काम करते नहीं। जानते हो भौजी? का? तू पैसे अबकी जौन पाऊ ने, अबकी तू ला सैंडल, सैंडल। सैंडल पहन के निरावे जाब का? अरे का हरदम निरावे करबू? कतहूँ आवे जाए काम। और जब घरे पहने के होई तब का सैंडल पहन के टहरब? तब जूता ले लूँ। ए मोटुआ। का भौजी? तै जो समोसा लइके आओ। केकरे खिए से लइया आए? वही कौरीपुर बाजारिया में से। पैसवा? जो हमार नाम बता दिए दे देना, का भौजी बता दिए दे देंगे। चला ठीक बा। अच्छा, समोसवा लइया, चटनी न लइया? कुल लइका है, चटनी, मरचा, कुल लइका है, ठीक है? चला ठीक है। हाँ, जो। का हो पतरका भौजी? बतावा। अरे मजे से निराय दे देखत ही। तब का, कुल निराय डारे ही। बहुत सही बा। और बचा बात है। चला ठीक बा, ऐसे निराय देवा। ए मोटू। का हो? मालिक आए हन, पैसा ले ले, संझा होई बा, आओ चले चली घरे। चला ठीक बा। हाँ, चला आओ, आओ तो। पतरका हो? का? तब ठीक बा, हम जाते हैं, हाँ? चला ठीक। ए भौजी। अरे पैसवा दे जा, 2 दिन होई के बात आए। पैसवा दे जाई? तब का? अरे यार पतरका जानता हूँ, बैंकिंग में गिरे साला, बैंकिंग में पैसो ना निकल नहीं पात और ठोई नहीं लात रहा। नहीं दा। 2 दिन होइ गए, कहे रहे रोज दे देबै। ठेकेदार आइन ना, थोड़ा एडजस्टमेंट कर दे। अरे का अपने लगे दे के एडजस्टमेंट करी का? अरे इन्हन दे दे, तब लेके इन्हन जौन गाड़ी दता ना रही है, इन्हन दे दे, ओकरे बाद हम तोका कल लइए के दे। यार हमें पूरा पैसा चाही, बता देते। अरे जाब सुबेरवे 10 बजे सौठा लगाए रहा हम, टेंशन ले। हाँ, पैसा निकरे चाहे जिन निकरे, हमें जे पैसा बिहान पूरा चाही। अरे ठीक बा, ठीक बा, जाते हैं। जा। ए भौजी। हाँ? आज पैसा ले लू। हाँ, आज पैसा ले ले, सुना पहले। लेने जाओ। रक्षाबंधन आई बा, हमारे मेहररुआ के लेके बा साड़ी, जानत हू? अच्छा। हाँ, पैसे पूरा ले लू और पैसे दे दू। अरे जरूरी बा, हमहू के लेके बा, हमहू जाबे अपने भैया के राखी बांधे। अच्छा, भैया जाबू बांधे? हाँ, चलो निराव। अच्छा। लाइन से बैठ, तब हुआँ बैठ। का हो पतरका? हाँ, बतावा। यार, का जानी कौन दिन चलब सरवा, हमार ऑटो नहीं लागत। इहे रोज कहा था, आज हमें पैसा चाही, जाने के ना। तार पूरा काम हो गया, देखा हियाँ सुअल पूरा निराय डारे हैं। देखा तही कुल निराय दे। हाँ। जानू पतरका? का जाने पतरका? अरे का रोबात हू? नाही, कुल काम ना चले, आज हमें पैसे चाहिए। तोहन के कटाऊ भी नहीं ठेकवा दे देबे। अरे रहे दे, पहले आज हमें पैसे दा, उन्हन के हम देई जाना। रक्षाबंधन भौजी, आवत है। पैसा ला पहले आज। हाँ, पैसा ला। पैसा ले, ले, ले। एहन काहे बहुत लबर लबर करत रहा है? काहे के ना बोले, पहले नहीं बतावा, दे पैसा मांगत हन, कहाँ से देई हम? एक काम करा, चला घरे 5000 दे देबे, 5000 बाद देबे। नहीं, बाद ओद में नहीं। ए भौजी, पैसा ला, आजू ले। हाँ रे। काम पूरा होइ गया। देखत है? अरे राव, काम तो है ये भैया, साला हमार फिंगर ही नहीं आई लागत बा। अब तोहरे फिंगर हम ठेका ना ले ले, हमें पैसा आज दा बस। तू कह रहे भियान देब, हम 10 बजे से अंगूठा जाके धरे रहा। लगवाओ बिने ठेका दे रे, निरवाओ बिने ठेका दे दे, कटाओ बिने ठेका दे दे, और पिटाओ बिने ठेका दे, एडजस्टमेंट कर ले ना। नहीं, कहाँ से एडजस्टमेंट करी, पहले नहीं बतावा तू। जब हमरे लगे पैसे रहे तब ना एडजस्टमेंट करब तहार बात। हमार का मतलब, तोहरे पैसा ना रहन तब जिन कराए होता। और का? पैसा रहा राजू, बैंकिंग बा, 2-4 लाख रुपये बा, सिर्फ निकलत नहीं। देखा, आज हमें पैसे चाही। कुल रक्षाबंधन आवता, उन्होंने अपने अपने मेहरारू के पैसा दिहन, लिया के जइहैं घरे दुआरे के नाहीं। अरे पतरका, जैसे 3-4 दिन गम कियो, वैसे एक दिन और गम। एको दिन हम गम ना करब, हमें पैसे चाही आज। तो जितना पातर बाटू ना, उतने ज्यादा चल्लात हूँ। 1, 2, 3 दिन कहा थे गम कइले और। उन्हन से पूछो, उन्हन मानी है। ए भौजी, हम्मे ज्यादा पैसे चाहिए, हम कुछ जानित ना। ए भौजी, अनियार होत बाटे, अब चला घरे, जल्दी पैसा ला, चला जल्दी। देखा जल्दी दा, अनियार होत, सही कहा तन उन्हन। ए मारी, पैसा दा यार, झंझट का के यार। हाँ। अब तोहर पैसा ना रहा, का तू धान लगाई है? तू सब बीच में जिन बोला, ठेकेदार से बात करता ही ने। हम तो पैसे चाहिए, हम तो ठेकेदार से ले पैसे। हम इनसे बात करता ही ने। बताओ उन्हन के हम कहाँ से देबै? अरे जैसे आज संझा होइन गई बे, ठीक बा? भियान दई दे, सुबेरे भियान आओ, खूब सुबेरे। अरे हम ना, हमें आज पैसे चाहिए, हम सबेरे उबेरे आशा ना रखब। ना, भियान सुबेरे दई देबे। हमें पैसा आज चाहिए, बता देता ही। पतरका हो, अब ऐसे तो नहीं, हम पकड़ लेबे, ना, छोड़ दे। हमें पैसे दे पहले तब। कहाँ पकड़े, ऐसे मऊ पकड़ लेता। छोड़ देते, हमें पैसे दे। ये सब का बात है? कुछ नहीं कहते उन्हन। हाँ, तो इस कारण आज में बहुत काम बाटे। जानते हो, पतरका। नहीं, पैसे दा, पतरका उतरका कुछ ना। बा कहाँ, तू मनता ही नहीं हो, बा नहीं। अगर ना रहा तब का करे, तू कहे ठेका दे, का करे गए? हाँ। पैसवा बा, पतरका खतम बा, निकल नहीं पावे। अब तहार पैसा निकरे, चाहे जिन निकरे, हमें पैसा चाही बस। हम जान, जब हम तोसे कहे रहे काल हमें पैसा चाही, तो का कहे तू 10 बजे से जाके अंगूठा लगाए रहब। अरे लगाए रहे, दिन भर तू ही रहे राजू। हम ओकर कुल ना जानत, हमें आज तो उधार ले ले होता। किसी जाए उधार ले ले? क्या है? अब 4 लाख खत्म रखे हमार यार। काम होई गया बा, चाहे तू सब एक खेतों में पड़ा रहा, चाहे जिन पड़ा रहा, हम जाते घरे। ए भौजी। तू बतियावत है? अरे कैसे ना बतियाई हो का? जबरदस्ती मार के लेबू का? आ काहे ना ले, मेहनत करे ही। अरे मेहनत करे, हम जानता ही। हाँ, तो चुम्मा पैसे दे, ज्यादा बहसबाजी मत करा हमसे। पैसे 4 दिन, वैसे एक दिन और। हमें पैसा ए भौजी, अगर पैसा ना देने, इनका धान हम पूरा छोड़ लेबे। हाँ, एकदम छोड़ दे। हम ऐसे उचार ले भौजी, हमें याद है पैसा तोहरे से घाटा लागे, फिर कौनो काटे होगा, फिर पैसवा मिले। ना, हमें ना तहार धान काटे के, तू हमें पैसा दा। तब ये के चीज करबा, तो का धान ठेका लग गया काटे के? हाँ। पैसे ना दे पावता पैसे। निर्वाही ना दे पावता है तो धान काटे ठेका देता है तू। हाँ। इतना ज्यादा जिन को, भियान 7 ही बजे लाइके तोरे मुँहे पैसा मार ना भौजी, आज ही पैसा ला, आज ही, अबई। पैसा दा, पैसा दा हमें। पैसा ला। अब तो टाइम दे दे, भियान 7 बजे आओ बस, 7 बजे जाता ही। पैसवा दे जा हमें। तबे तोके कही भौजी, जहाँ ठेका लेवे का सोच समझ के लेवे कर। लबा लबा ठेका ले लेबू, ओकरे बाद पैसा अटक जाए। अरे हम सोची बढ़िया मनई बाटे। चलो ठीक बाटे, कहा बाटे सबेरे 7 बजे दे के। अगर भियान सबेरे 7 बजे पैसा लेके नहीं है, इनके घरे चल के इनके दुआरे उनका घेरा के मारे।